अरे बिटिया, एक हफ्ता बाद तोहार शादी बा, बतावा, और तू जिद करती है कुंभ नहाए जाए का। अब कुंभ नहान में देखत है कतरी भीड़ चलती है, मार पीसी के पीसा बाटे वहमा। अब्बे तू माना गयू, आ हेराए वराए जाबू, तो तोरे सास ससुर ते तोरे ससुरार वाले से हम कवन जवाब दिया बिटिया कि कहाँ गए हमार बिटिया? बतावा। अरे कुछ हमरे बारे में सोचा बिटिया। हाँ बिटिया, तोहार अम्मा एकदम ठीक कहत बाटी। अब तोहार शादी होए वाली बा, शादी होई जा। अबहीं कुंभ मेला चले, अबहीं जल्दी बंद ना होए। अब तोहार शादी होई जाए, अपने ससुराल चली जाओ, अपने घरे के मनइन के साथे जाओ, तू कुंभ नहाए आयु। जानती है बिटिया, जब तोहार इतना मन कहत बा, अबहीं तुहे कहूँ जाए का नाई बा। जानती है बिटिया, बहुत मुश्किल से तोहार शादी मिली बाय। केतना केतना हेरन, केतना केतना का केहन, तो जाके तोहार एक शादी लाग बाटे। इतना ठीक ठाक परिवार बा तोहार, हम ना सोचे तो तोहरे शादी में कौनो गड़बड़ी हुए। ये बच्ची, तोहार शादी होई जाए अपने पति के साथे, अपने आदमी के साथे, अब तू चली जाओ, कुंभ नहाए आयो। ठीक है अम्मा, जब तू ऐसन बात है, हमार शादी होई जाए तो हमें जाए देबू कुंभ नहाए, तो एक बारी हमार शादी होई जाए बस, ओके बाद तोरे दामाद जी का लइके जाब हम कुंभ नहाए, लेकिन जाब जरूर कुंभ मेला। ये अम्मा। हाँ बिटिया, जिद ना करे के चाही, घर के मनई के बात माने के चाही, बाप महतारी के। ये बच्ची, अब तोहार शादी नकचाय आई बा, कहूँ आवे जाए के नाई चाही तुहें, तुहें अपने घर में रहे के चाही। शादी होई जाए तो तू जहाँ मन करे तहाँ जायू। ठीक है बाबूजी, ठीक है अम्मा जी, जब तोहार दू जने के राय बाय हम शादी बाद कुंभ नहाए जाई, तो हम शादी भई के बादे कुंभ नहाए जाबे। तू दू जने चिंता न करा। ये बाबू अम्मा। एक हफ्ते बाद। बेटी बाबुल की दुआएं लेती जा जा, तुझको सुखी संसार मिले, मयके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले। अरे या मोरी बिटिया, अरे या मोरी बच्ची, अरे या मोरी अम्मा, अरे या मोरे बापाई, अरे या मोरी अम्मा, अरे या मोरी बिटिया, मैया कई नगरिया, सुन किहू बिटिया, अरे या मोरी बिटिया। हे अम्मा, रोवा न, नहीं तोहार तबीयत खराब होइ जाए अम्मा। ऐसन तू इतना बीमार रहत अम्मा हो, तू जिन रोवा अम्मा, अपन ख्याल रखियो। अच्छा अम्मा। हे बिटिया, तू अपन ख्याल रखियो, सबके कहा सुना मानियो, अपने मन का ना कियो। अच्छा बिटिया, हे दामाद जी, हमरी बिटिया का ख्याल रखे, हम तोरे भरोसे अपनी बिटिया के पठाइत है। हे दामाद जी, हमरी बिटिया के बहुत दुलार बाय हमरे घरे, कौनो गलती होए तो हमें हमरी बिटिया का माफ कइ द्या। अच्छा दामाद जी, अपनी बिटिया के तरफ से हम तुसे माफी मांगित है, हमरी बिटिया के कौनो दुख न देहा। ये अम्मा, तू चिंता न करा, हम कबो शिकायत के मौका तोरे लगे ले ना पहुँचे देबे। हमसे जितना सपरे हम सब काम करबे, सबके सेवा पाती करबे, सबके कहा मनबे अम्मा। ये अम्मा, हमरे ऊपर भरोसा रखा अम्मा। हाँ बिटिया, हमें तोरे ऊपर एकदम पूरा भरोसा बा कि तुहे ससुरे में केहू फेल नाय कइ सकता है बच्ची। हे बिटिया। ए अम्मा, अम्मा हो, एक ता देखा, भौजी के आवे से पहले हम केतना केतना आइटम बढ़िया बढ़िया बनाए डारन कि हमार भौजी ये बढ़िया बढ़िया आइटम खइहैं। ना अम्मा, पुलाव वाला चाउर, पनीर के सब्जी, गाजर के हलवा, मटर के सब्जी, पूरी। अरे अम्मा, बहुत आइटम बनाए है भौजी के ताई हम। हाँ, हाँ बिटिया, काहे नहीं, भौजी के त ख्याल रखबे करबू। उ का है ना, निहोरे से भौजाई पाए यहाँ, त भौजी के ना ख्याल रखबू, त किया का ख्याल रखबू, बतावा? अच्छा ए अम्मा, भौजी के आरती आरती उतारा, ले चला कमरा में बैठावा। अब भौजी थकी मानी आई होइहैं, किंचा आराम आराम करे कि जौने खाए पिए। जानती है अम्मा? हाँ, हाँ बिटिया, काहे नहीं, भौजी के तो स्वागत करबे करब, एक हम थाली लेके खड़ी रही। जल्दी जल्दी जितनी कुल रसम बाटी सब पूर करी, ओके बाद कुंभ नहाए जाए के इनसे बात करी कि हमें ले चलिहैं कुंभ नहावे कि नाय। ले चलत हुए तो हाँ करे, ना ले चलत हुए तो सोझ सोझ जवाब दिए। कुंभ तो नहाए जरूर जाब, देखी तो के रोकत है कुंभ नहाए जाए से हमें। हमें केहू रोकी ना सकत है, नहीं तो। आरती ले बाऊ हार, आरती सगुना शोभा होय। धेरिया जा पराली सजना घरे, आवउ बियटी सोवउ सुखा नींद। आरती ले आरती सगुना शोभा होय। धेरिया जा पराली सजना घरे, आवउ बियटी सोवउ सुखा नींद। चला ये दुलहिन, चला, मजे मजे परक बढ़ावा पतोहू। देख लिया, हमार इहै घर हुवइ, तोहार अब ससुराल हुवइ, ए पतोहू। बहुत बड़ा घर दुआर तो हमार नाई ना, मुला जवन बा सब अच्छा ही बा, ए दुलहिन। हमरी ताते घर में हमरे बहुत सुकून मिलत है। अब तुहें कैसे लागे, कैसे न लागे, का तो भगवान जाने, ए पतोहू। हे जी, जानता है, कुंभ नहान बहुत दिन से चलत बाय। हमका कुंभ नहुआवे लेके चलबा कि नाय? बतावा तू। जानता है जी, हम गंगा माई के बहुत बड़ी भक्त ही। हम कुंभ नहाए जाबे, हाँ, एका जान लेहा तू। अगर सब काज होत हुए, सब काज छोड़ के हमें कुंभ नहाए जाए के बा, बस एका जान लेहा। बिना कुंभ नहाए हमरे रहाइश नाई बाय। और जरूर चलब नहाए कुंभ नहुआवे, हमका लइके चला। अरे ममता, हमार बात समझा, अबहीं हमें बहुत काम बाय। ये ममता, अबहीं हमार नई नई नौकरी लागी है, अब अब्बे हम छुट्टी मांगब तो हमें सेठ नौकरी से निकाल दे। जानती है ममता, माँ मजबूरी समझा, अबहीं हम तुहें कुंभ नहुआवे कैसे लइके चली? ठीक है, ना लइके चला हमें कुंभ नहुआवे, रह दिया लइ जाए का। मुला हमारा एक जिद बाय, बिना कुंभ नहाए लेहे सुहाग रात ना मनाउब तो ना मनाउब, हाँ, तोरे साथे। जान गया कि नाय? हे भगवान, तू हमार बात काहे ना समझती है? काहे तू इतना जिद करती है यहाँ? कुंभ नहुआवे तो हम कभो भी तुमका लइके चल सकी थी। आजै नाय, चाहे जब तू कहबू हम लइके चलबे। मुला ये समैया पे हमें मौका नाय बाय। बात समझा हमार तू। अबहीं जानती है, कुंभ नहान ढेर दिन ले चले, कम से कम 15-20 दिन तो चलबे करे। आ तू अकतान बाटू अबहीं ने, 15-20 दिन में कुछ खलफला होई जे, त लइ चलबे तुहें नहुआ लउबे कुंभ। जानती है? चला ठीक बाय, जब तू हमें 15-20 दिन बाद कुंभ नहुआवे लइ चलबा, तो 15-20 दिन बाद हुआं से लौटब नहाए के, तब हमार तोहार सुहाग रात मनाई जे। जानता है, ओके पहिले सुहाग रात न मनाउब, हाँ। अरे यार, तू हमार बतिया काहे ना मनतू, जिद करती है एकदम से। अरे कुछ तो हमरो माना, इतना जिद ना कीन जाते, जानती है? ये अम्मा, अम्मा, ये हमका कुंभ नहुआवे ना लइ चलता है। कहिया से कहत है जब से शादी कइ के आन। ये अम्मा, ये चाहे जाए चाहे ना जाए, हम और तुहू बिट्टी, चला तीनों जने कुंभ नहाए आवा जाए। जानती है अम्मा? ये बेटवा, काहे ना सुन लेते, पतोह के लइ जा कुंभ नहुआ लावा। आ बेटवा। अरे अम्मा, तू तो जानती नहीं है कि हमार नई नई नौकरी लागी है, हम छुट्टी के ताईं कई दाएं बात के हन, लेकिन हमें छुट्टी ना मिलती है। जानती है अम्मा, कंपनी के जितना काम करे वाले रहे, सब पहिलन कुंभ नहाए जा चुका बाटे। अगर हमहू चला जाबे ना अम्मा, तो हमें कंपनी से छुट्टी दे दइहैं मालिक। ये अम्मा, हम काम छोड़ के कुंभ नहुआवे इनका ना लइ जा सकित, जानती है अम्मा। अब फिर रही बात, हम तुह सबका कैसे अकेला कुंभ नहा भेज दी? आय अम्मा, पता है तुहें कितनी भीड़ है कुंभ में? बहुत ज्यादा भीड़ चलती है। तुहें पता है, लाख 2 लाख करोड़न मनई के भीड़ है। और ट्रेन में इतनी भीड़ चलती है कि हम का बताई, सुख से टिकट ना मिलत बा कुंभ के कि टिकट मिल जाए, चला जाए, नहाए के चला आवे। बतावा, तू सबका अकेले भेज दी, अब कहूँ कुछ होइ जाए तो हम अकेले का करबे? आय अम्मा। हाँ ये दुलहिन, बनवारी बेटा सही कहत बाटे। अगर तुका कुंभ नहुआवे लइके चला जइहें तो इनके नौकरी छूट जाए। बहुत मुश्किल से इनके नौकरी मिली बा। जानती है पतोहू, काम छूट जाए पतोहू, तो यही जान लिया घर में खाए की ताईं बड़ी मुसीबत होइ जाए। तुहें ना पता या दुलहिन, तोरे शादी से पहिले खाए पिए के ताईं घर में बड़ी मुसीबत रही। सुख से खाए के घर में ना अटत रहा कि सुख से खाए के अटत रहा हुए। लेकिन जब से बनवारी बेटवा नौकरी पाइन, तब से जान लिया कि सब अच्छा अच्छा पार हुअत बाय। और हाँ ए भौजी, हम कल न्यूज में देखे रहने, बहुत सारा मनई हुआँ घायल होई गे। जानती है भौजी कुंभ में? या दुलहिन, ई कवन तू पागलपन बनाए के बैठी बाटू है कि आज तू खाना ना बनावती है? आय पतोहू? और हाँ, ये पतोहू, तू केतना पाप कइ के बैठी है बहिनी कि तुहें आपन पाप धोए कुंभ नहाए जाए के पड़त बाय। आय पतोहू? अरे अम्मा, हम तो आपन पाप धोवे ना जात ही, हम तो सिर्फ कुंभ नहाए जात बाटन। हम कौनो पाप वाप कइ के ना बैठी ही, जानती है? हम गंगा माई के बहुत बड़ी भक्त ही, यही ताईं हमार मन बहुत दिन से कहत बाय कुंभ नहाए का। चाहे जवन होई जाए, लेकिन हम कुंभ नहाए तो जरूर जाब, बिना कुंभ नहाए मानब ना। और हाँ, जब तक हमें कुंभ नहावे केहू न लइके जाए, तब तक हम रसोई में चूल्हा ना बारब और ना खाना बनाउब। एका जान लिहू अम्मा, हाँ। अरे भौजी, तू तो कुंभ नहाए जाए ताईं मारे बाटू, घर में कलेसे कइ के रख देहे बाटू। रहा दिया, ना बनाउबू तो। हे अम्मा, चला अपने सबई बना लीन जा घर में खाना। जानती है, इनसे कहवे न जाए जे खाना बनावे का। ना बनइहैं तो रहाई दिया, इनका भूखी पड़ी रहाई दिया, इनका लायक इनके गंगा माई खाना खवइहैं। कुंभ नहान का होई गवा, मारे हैं गदहा कहन नाद देहे बाटी, एकदम से अकच्छ कइ देहे बाटी। हाँ ए बिटिया, तू एकदम सही कहतिया बहिनी। चला जल्दी जल्दी दू जनी बना लीन जाए, इनके पीछे नवई लागा जाए तबई ठीक बाय। जानतिया बहिनी? मनई के समझावे के चाही, गदहा का नाय। गदहा के समझ में बनई के बात ना आवते, तो का फायदा इंसान का समझाए। अच्छा, तो हम तोहे गदही लागित है का बूढ़ा? ठीक है, जा बनाए खाइ लिया फिर तू। अब हम तोहे बनाए खवाउब ए बूढ़ा, अच्छी तरह से। हमका गदही बतावत हैं, मनई के ना समझावे के चाही, गदही के समझावे के चाही। बतावा, आज कई रोज से रिरियात है कुंभ नहाए जाए के ना, केहू जनी सुनत त नाय बाटी। आपन आपन काम सबका देखात बाय, हमार केहू कुछु ना देखात बाय कि ले चले नहाए लावे, एक रोज छुट्टी कइ दिए। हमें तो ऐसे लागत बाय कि सब हमें कुंभ नहावे ना लेके जइहैं। हम शादी से पहले जाके नहाए आई होइत तब भले रहते। मुला इनके सबके चक्कर में इतना दिन धीरे धीरे बीत जात बाय, हमें केहू ना लेके जात बाय नहावे। अब हमें अपुए कुछ न कुछ जरूर करे के पड़े, नहीं तो कुंभ मेला खत्म होइ जाए, हम नहाए न जाए पाउब। हाँ, नहीं तो चाहे केहू हमका लइके जाए, चाहे ना लइ जाए, अब हम ही कुछ करब। अरे बेटवा, आज बहिने छुट्टी लइके आइ गया, हमें तो लागत बा तुहे छुट्टी मिलिन गए। चला बढ़िया बाय बेटवा, लइ जा अपनी मेहरारू का कुंभ नहाए लावा, नहीं तो घर में तो महाभारत होइ जाए। जवन कलेश केहे बाटी हम का बताई। अरे अम्मा, महाभारत हुआ तो नाय ना, महाभारत तो होइ गवा। जानती है, ये घर में कलेश ना है, कलेश अच्छी तरह से हुआ है। जानती है, हम अपने कंपनी में मालिक से कई रोज हम छुट्टी के ताय कहि चुकेन। यही ताय गुस्सा में आए के मालिक हमें कंपनी से निकाल दिहिस, हमेशा हमेशा से हमारी छुट्टी होइ गए। जानती है अम्मा? का है भौजी, कहिया से तू नौटंकी नाटक केहे बाटू, कुंभ नहाए जाए के ताई? भैया के नौकरी छूट गए, पप्पा री के तोरे कलेजा का ठंडा को बतावा। तुहे पता बा कि तोरे मुश्किल से भैया के नौकरी मिली रही ही, तोरे चलते अब हमारे सब फिर भूखे मरबे, जानती है कि नहीं? हे जी, अब जब तू नौकरी से निकालिन दीन गा बाटे, तोहार नौकरी छूट गए, तो चलता काहे ना हमें कुंभ नहाए लावा? हाँ जी। ए अम्मा, अम्मा, एका हरामजादी के समझा लिया कहत ही, नहीं तो एकरे ऊपर हमारा हाथ बहुत जल्दी उठ जाए। हाँ, अब मारब तो गहि के मारब इनका अब्बे। रह दिया, ले जा, हाँ, जाते चली जाबे। देखे भैया, देखा मुंह बना के चली गई कैसे, अपने मन के होई गे बाटी, केहू का रोका छेका मनबे नाय करती। मारे बाटी कुंभ नहाए के मार इनके बुखार चढ़ा बाटे कहिया से। ए अम्मा, बहुत जोर भूख लागे, चला थोड़ा परस दिया खाए ली तो, दुइ चार कवर, जानती है? अब चाहे हमें केहू लई जाए और चाहे ना लई जाए, यही ताय हम अकेले चली जात है कुंभ नहाए। अब हम अकेले जाके अकेले नहाए चली आउब, कौनो जरूरी ना केहू साथे जाए के। है नहीं तो ये का कहा रोजे आँखें से वही देखावा करत है हमेशा। अब जवन हुए तवन देखा चाही बा। अब गंगा माई के भरोसे निकर परी यही, अब गंगा माई हमार साथ जरूर दइहैं। है नहीं तो हे गंगा माई, जैसे तू हमें बलावत या हम निकर परी यही तोरे भरोसा, वैसे हम अच्छी तरह से नहाए के घरे पहुँची और हमार घर परिवार अच्छी तरह से राखू। ठीक है गंगा माई, मजे मजे से भगवान गंगा माई के नाव लिए चली जाबे, जहाँ सवारी मिले सवारी कर लेबे, और नाही तो पैदल चलत रहबे, का करबे। अब तो बहिरियानी नहीं, जैसन हमें साधन मिल जाए वैसन चली जाबे, मुला बिना नहाए न लौटब हम गंगा जी अब जात ही तो। हे भगवान, सारी रात चलत चलत भिनसार होइ गवा आज। स्टेशन पे गयन, लेकिन इतनी भीड़ रही इस ट्रेन में कि साले टिकट कराई, कीन ट्रेन छूट गए, लेकिन बैठे का नाहीं मिला। अब का करी, का ना करी, पैदरे बहिरियात ही। अगर कौनो सवारी मिल जाए तो बैठिन लेबै, और नाहीं तो ऐसे पैदरे पहुँचब, का करबै? हाँ, नाहीं तो। नशीली तेरी आंखें ओ मोनालिसा, नशीली तेरी आंखें ओ मोनालिसा, देखो तेरा मुखड़ा शर्मावे शीशा, देखो तेरा मुखड़ा शर्मावे शीशा, नशीली तेरी आंखें ओ मोनालिसा। हम तो जात रहन कुंभ नहाई, टिरनिया रहिया छूट गइली हो। हम तो जात रहन कुंभ नहाई, टिरनिया रहिया छूट गइली हो। चलतै चलत रामा होइगा भिनसरवा, चलतै चलत रामा होइगा भिनसरवा, टिरनिया रहिया छूट गइली हो, टिरनिया रहिया छूट गइली हो। चलतै चलत हम पहुँचेन घाटवा, चलतै चलत हम पहुँचेन घाटवा, मैया करब हम दर्शन तोहार, टिरनिया रहिया छूट गइली हो। मैया करब हम दर्शन तोहार, टिरनिया रहिया छूट गइली हो। अरे, एक जने गाड़ी वाले भैया तो जात बाटे, लावा कहि दिया नहीं तनिका लेहे चले तो हमका। ए गाड़ी वाले भैया, ए गाड़ी वाले भैया, तनिका रुक जाता है भैया। अरे कहाँ जाए के बाय भाभी जी तुहैं? ऐसे सड़क पर चलते अनजान आदमी का, गाड़ी वाले का जिन रोका करा तू। कहाँ जाती है भाभी जी? ऐसे अनजान आदमी के रोकबू, कहूँ गलत जगह फंस जाबू तो बहुत दिक्कत आई है, जानती है भाभी जी? अरे ए गाड़ी वाले भैया, हमें अपने गंगा माई पे पूरा भरोसा बाय, जानता है भैया। अगर तू प्रयागराज चलत होत्या भैया तो हमहू के लेहे चलत्या। भगवान तोहार लाख लाख शुक्र करे अगर हमका तू लेहे चलबा तो, ए भैया। अच्छा भाभी जी, तुहू प्रयागराज चलती है? चला ठीक बाय, आवा बैठा हमरे बाइक पे, हमहू वहीं चलत ही प्रयागराज है। और चला तुका नहुआइ लाई प्रयागराज, ले चल के तुहे गंगा के किनारे छोड़ देबे। हाँ भैया, लेहे चलते तो बहुत बढ़िया रहा, नहीं तो हम कई दिन में पहुँचब पैदल चलत चलत। चला ए गाड़ी वाले भैया, चला हम बैठ गए। अच्छा चला ठीक आय भाभी जी, ठिकाने से बैठू, अच्छा पकड़ लिहू बढ़िया से, नहीं तो कहूँ गिरा पारा। हाँ हाँ भैया, पकड़े यही हम, तू डेरा ना, हम गिरब ना, जानता है। हे गंगा मैया, हम तुसे हाथ जोड़ के विनती करत ही कि हम हियाँ कौनो हम पाप धोवे आपन ना आई यही। हे गंगा मैया, मुला हम चाहित ही गंगा मैया, जवन हमसे पाप भा हुए, जवन हमसे गलती भई हुए, ओकर सजा हमें जरूर मिले। हे गंगा माई, हम तो सिर्फ गंगा माई तोरे दर्शन की ताईं तरसत रहन, सिर्फ तोहार दर्शन करे आई यही हे गंगा माई। हम तो इहे चाहित ही कि हमरे नैहरे मा अउ हमरे ससुरे मा जो कौनो परेशानी हुए तो सब कुछ ठीक कर दे गंगा माई। तुसे हाथ जोड़ के हम इहे विनती करित है, और कौनो ना गंगा माई, सब हमरे नैहरे ससुरे सब कुछ अच्छे से कर दिया। फिर तो हम हर साल ए संगम में डुबकी लगावे जरूर आवा करबे। हे गंगा माई, कुंभ मेला तो हर 12 साल पे लागत है और हम तो हर साल डुबकी लगावे आवा करबे। काहे से कि तू तो यही रहबू गंगा माई, तू तो 12 साल पे ना अउबू, तू तो हर एक साल रहबू। हम जरूर आउब गंगा माई डुबकी लगावे। हमें गंगा नहाए के ताईं कुंभ मेला के जरूरत नहीं न ए गंगा मैया, हम तो हर साल जरूर आउब गंगा नहाए। जय गंगा मैया की। गंगा माई में नहाए में बड़ी मजा आवती है, डुबकी लगावे में। देखा त केतना अच्छा लागत बा, केतना मनई नहात बाटे। आ हमरे घरे के मनई कहत कहत मुँह खियाई गवा साला, लेकिन केहू ना आवा नान कि हमका लई चले, लइके आवे गंगा माई में नहाए लई जाए। हमार कहिया से तमन्ना रही गंगा माई में नहाए का। हम गंगा माई के बहुत सच्ची भक्त ही। हम यही ताई गंगा माई में नहाए, डुबकी लगावे आएन। अब तो आइन ही 160 डुबकी बिना लगाए गंगा माई में जाब ना, चाहे जवन होई जाए। है नाही तो सब कै संती नहा लेबै, बूढ़ा कै, बुढ़उआ कै, अपने आदमी कै, अपने नंदी कै, अपने अम्मा कै, अपने बबुआ कै, सब कै संती हम अकेले नहाए डारब आज। है नाही तो चाहे केहू नहाए और चाहे ना केहू नहाए। अब हम गंगा माई में आई है तो हम बढ़िया से नहाए के तो जाबे। चला, अच्छी तरह से नहाए के लौट परे। अब स्टेशन पे ना जाबे, जौने हाईवे से गए रहन, वही हाईवे से फिर चली जाबे। ऐसे चलत रहबे, अगर केहू मिल जाए सवारी वाला भला अच्छा इंसान, तो फिर हमें बैठा के ले चले, छोड़ दे हमें हुआँ ले। बहुत बढ़िया रहे। देर तो बहुत लाग रही, मुला गंगा माई सब अच्छी तरह से पार की। अब हमहू जात ही घरे लौट के। अरे ए गाड़ी वाले भैया, ए गाड़ी वाले भैया, तनिका रुका तो। अरे भाभी जी, होई गवा बढ़िया अच्छी तरह से गंगा स्नान? आवा बैठा, लई चली तुका छोड़ दी जहाँ तक का चलबे। जानती आ भाभी जी। अरे भैया, हमें तो ऐसे लागत बा गंगा माई फुरै के बार बार तुका हमरे मदद की ताई भेजती है। यही से तू जातो के भेटाई गयो, औतो के भेटाई गयो हमका, ए गाड़ी वाले भैया। जौने समझा भाभी जी, तौने सही बा। अगर गंगा माई हमें भेजे बाटी, तो हम तुहे सही सलामत तोहरे घरे जरूर पहुँचाउब। आवा बैठा। चला ए भाभी जी, पहुँच गवा, तोहर गाँव देखात बा, उतरा। हाँ भैया, पहुँच तो गए, तनका मजे गड़िया रोका तो उतरी। ए भैया, ई तोहार एहसान हम कबो जिंदगी में न भूलब भैया। गंगा माई तुहे जिंदगी के हर एक खुशियाँ तुहे दिए। ए भैया, अगर तू हमें समय से हमार मदद न किहे होत्या, तो हम शायद गंगा माई में स्नान न कर पाइत समय से और घरो न लौट पाइत। ऐसे कुंभ में बड़ी भीड़ रही भैया। अब हम हियाँ से चली जाब, हमार हियाँ से कुछ ही दूर हमार गाँव परत है। हम पैदल पैदल चल के पहुँच जाब, हमार गाँव देखात बाय। ए भैया, ज्यादा दूर नाई बाय। ठीक है भाभी जी, जा, फिर मिलब कबो अनजान सफर पे। भगवान चाहिए, गंगा माई चाहिए तो। जय गंगा माई की। जय गंगा माई की भैया, जय गंगा माई। कइ लिहू ना अपन मनमानी, चला भले किहू, बिना बताए अकेले भाग गयू तू, गंगा नहाए आयु, कुंभ नहाए आयु। तोहरिन वजह से हमरे घर का स्थिति खराब भय बाय, तोहरिन वजह से बर्बादी हमरे घर का भय बाय, समझियो? हमरे सबई तोहरिन वजह से बर्बाद भई। अरे साहब, आप तो बहुत बड़ा आदमी लागत हो। का हम तुका जान सकी थी, आप कहाँ से आवा हैं, कहाँ आवा हैं? आय साहब। अरे मिस्टर बनवारी जी, आप 20 साल पहले हमारे कंपनी में फार्म डाल के अप्लाई किए थे। आपको मैं अपने कंपनी में मैनेजर का पोस्ट देता हूँ। ये रहा आपका ज्वाइनिंग लेटर। ठीक है बनवारी मिस्टर जी। अच्छा, मैं चलता हूँ बनवारी जी, कल समय से हमारे कंपनी में आ जाना। आप जैसे नए कारीगर की हमारे कंपनी में जरूरत है। ठीक है? ठीक है साहब जी। अरे अम्मा, ई तो चमत्कार होइगा, हमें नौकरी मिल गए। ए अम्मा। ए भैया, भैया, जैसे भौजी के शुभ कदम घर में परा, गंगा नहाए के आई, वैसे तोहार नौकरिया लाग गए भैया। सही कहती है बिटिया, पतोहू के विश्वास के और गंगा माई के आशीर्वाद के फल आय मिला बाय। ए बिटिया। ए अम्मा, तू सहिए कहती है, आज के बाद अब हर साल गंगा माई में डुबकी लगावे घर भाई चला जाए। जानती है अम्मा, जय गंगा मैया की। हर हर गंगे। हाँ तो ए बहिनी भैया हर, ई हमार कॉमेडी वीडियो तो सबका कैसे लाग, कमेंट करके जरूर बतावा जाए। अगर हमार वीडियो तो सबका पसंद आ हुए तो वीडियो का लाइक कर दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए। फिर मिलब कोनो अगली नई कहानी के साथ। तब तक के लिए भैया बहिनी हर राम राम। आ ए बहिनी भैया हर, जहाँ विश्वास बाय वहीं फल बाय। अच्छा बहिनी भैया हर।